एक काम करा। हाँ। एक तू ले ला बड़वारी के। हाँ। और या लोढ़ा एक तू ले ला। हाँ, लोढ़ा इनका दे। आय, ई राम कुमार जी देखा, बतावा ले, दु चार दिन ना आए ना, नेवते चली गए। बतावा, इन्हें सारा आमइ पीट लेहन, अपने एक्को गदेला का आवे ना देत रहे हैं, एक अद्धा नाही मारे पावत रहेन हमरे मारा। कहे इहे पूरे पेड़े भरे में एक्के डार फरल रहन, कहे रहा जब बेटवा खटाई अचारे काम दे, अपने लड़िका के ना तोरे दिन, का जानी कौने के नाश होइ गया भगवती गाड़न का। कहे जाई देखी आई, अगर जलियाई के होत ले आई के जौन आटा को तोड़वाई के अचार खटाई जौन बनो खो बना डाई। एमे के सब पीट जाए ना मुआए दई झरक नातिन। अबहीं आई कौनो देखात नाहीं ने, देखाई जाए ना तो आज इनका हम पानी उतार ली। अब हमार मूड़े सनकत बाटे। हम केहू के पेड़े बगिया में हाथ ना लगाए, त कवन है जगह दई घरक नाती हमरे बगिया में आए, हम आए आम तोड़ ली सब। बतावा। अब हमरे घरे के मनई त मोटाई चढ़ी बाटे। घरे पखरा रहिए, केहू ना कहिए जाई, ओका देख जाई, एक दाई केहू चला जाए। जहिया जौन कुछ करी, हमहीं करी। पूरे जिम्मेदारी हमरे ऊपर ही है। चल दही त आज एनहू सबका बताई थे हम। मूड खराब करने, इतना बड़ा बड़ा आम फरा रहन बतावा। देखे के बाद तो हमारा जीव विरोग होइ गया। तब ही हमरे घरे के करम मात गया, हमरे मनई के, हमरे घरे के मनई ना लायक है, बस और कुछ ना है। आज जाई बताई हम। बतावा ले, पानी आ सब सरपत गिर गया, ई सब बीमार खा दे, यहीं से पड़े रह गए। और कहे छवाए ले, छवाए ले मनई कह के, तो बूढ़ा पतोह गुमाने कूदे, अब पतोह नैहर गुमाने कूदे, कहे कि एक तो ससुर खड़े ना होता है, कहे कि लाओ छवा ले मनई कह के, तो माने नहीं, हैं? अभी सड़ गए, सड़ गए, तब का हो बताओ, सारा पैसा बेकार हुई गए, हैं? इनके सबका दिमाग खराब है, बतावा। या और जितना नोचे के पड़ा बा, ये क्यों कौनो काम नहीं, न जानी कौने घमंड में सब जनी कूदत में हैं, कुछ समझ में नहीं आवत। यह देखा, यस मत मार के हमरे घरक मनई मन का पूछा जिन। बतावा, जितबन पेड़ फूक धन बढ़ गए, प्रतापगढ़ से ले आए के जान था 300 पेड़ लगाए रहे हैं, और दुइये साल में देखा फराई लाग है। ई बुढ़ौनो एकदम छठिया गया है, बौरा गया है, यू कुछ ना समझ में आवत। हमरे घर के जितना मनई है ना, सबके, सबका मतिया मार के है एकदम से। वहर आम तोड़ लइ गए सब, ये घरे बैठ के चार किलो गाड़ा बटोरे रही हैं, इनाइक जाए के आमे पेड़ रखावे, मनई दूसरे के बगिया लइ लेत है, अचारे खटाई बरे रखावत है, ये सब आपे आम इमली के पेड़ नाई रखाए पावत हैं। वहर ओका देखे जीव जुड़ाई गया, यहर एका पेड़े फूंक दीस। बुढ़ौनो का जानी का होई गे बाटे, जनम हुआ रहन है न पौतन बिने पे, एकदम से दिमाग खराब हो गया। हमार इहे मन कहत है घर दुआर छोड़ के कतौ चली जाई एकदम से। बतावा ले, बतावा, काल सबेरे कोर्द नोचा या, जौने चीज में हाथ ना लगाऊ, वैसे गंधाई परत है। एक जनी जौन बाटी खाए के जौन आटे पखरी होइए, ई सब इनके ना समझ में आवत कि एका लइ जाई अगवारे पछवारे बहाई दी गड़ही में, ना तो लइ जाई खेते में बहाई दी, उहे खाना बनाई लेंगे, सारा दिन उहे खटिया पकड़े के कहे बेड खटिया, उहे वज्र होइ जात है। हमरे घरे के मनई जितना है ना, सबके, सबके मत मारी है। एको मनई जान ला, हमार इहे मन कहत है कि हम छोड़ दी घर दुआर, चली जाई खुदे, ये सब रहा यहाँ पर फैलाई के। का वहाँ पढ़ा टोना पार, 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 पार लाग गया है तू? बोले जिन बहू, ये तो बता देते, तू सब करत हा। एक बात बताई, हमसे तास बात जिन केहू सुन लेहू। तो तू हमरे लगा हियाँ काहे ठेना बोनिया करे आवत? ठेना बोनिया करे आवत है। एका गौना वाले भाई हैं, जौन बार, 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 बार लगाए यहाँ। यही बरत हमहू बरबरात ही, काहे बरई ना भाई गया कल सबेरवा से। एको काम तो करबो करे, खाली बोला इनके बाटा तू सब। हम कहत हई, हम केतना हमई नकेल करी, घर बाटी खनवा बनाई लेती हुए रोटिया, का दुआरे मुहारे जौन बा, उहो ना कर सकती? अरे तो लड़किया आओ, जौन जितना करत, करत है। हाँ, ओ लड़किया ही हम बुढ़ाई गए। बुढ़ा ना गऊ, तोहार जिम्मेदारी जितना बा, ओकर नहीं उतना बाटे। अच्छा। हाँ। तो अब हम जिम्मेदारी दिखाई थे कैसे हो? हाँ, दिखाऊ। हाँ। सर पर सर के बा, ओका क्यों नहीं छुआइया? सब पूरा आन्ही आज सब पर के सुलुक गवा। और हाँ। तोहार सबके यह आदत खराब ही है। सर पर सुलुक गए, बहुत गलत बात है। हाँ। और जौन अमवा के पेड़वा फूंक दे, तो ओकर जानत नाहीं। तो का करी, आम बिने जा बनिहरवा में कीड़ा बीस बीस कटाई। तो ओकर चबाई ले तो भले। हाँ, चबाई ले भले, हाँ। तू जाऊ चबाई ले, तो ओकर चबाई ले। पता है तो का, हाँ। 300 पेड़ लाए रहे प्रतापगढ़ से खरीद के लगा। गया होए, बर गया होए, बीसन पचासन पेड़ बा ससुर, कहे के एकाध पेड़ बरिन जाए तो का हो जाए? हाँ, तू तो लखता है कुल बर जाए। सारा दिन चूल्हा रखावा, मड़ही मुँह चार ठी लौंग अड़ावा, बैठ के गांजा पिया। हाँ। और ई सब तोहका बहुत आवत है। ई ना चला जाई बगिया में आम रखाई ली, जौना खटाई अचारे का तोड़ लइ जान दूसरा। चाहे होई तोहे छनिया छवा ले, कहू तो हमरे नैहरवा वाले ही हैं, आइन के दिखाए परे नहीं है। काहे बरे छवाई नैहरवा, ना बोलवाउब नैहर वाले के। हाँ, ना बोलवाउब। जेका बोला बोला बैठा था ना, छवाई छपवाई ले। तू अपने नैहरे गुमाने, वो अपने ससुरारी गुमाने, बूढ़ा अलगे चुरत यहाँ। छवाई दी, लेकिन तोर के सहूरे से ना छवाऊ, अपने नैहर वाले के रोक दी, कहा रहे। तो रोक दे। हाँ, ये तोर के चलिया अब छौबो न करब, आन के घरे मड़हा में जाबू, लुकुर लुकुर करत पता लाग चाहे जाए। छावा, चाहे कबो दिन छावा। हमसे का मतलब है, दो परानी है ये, चाहे जहाँ वाला। नहीं, नहीं, जा, ठीक है। हाँ, हम तो, हम आठ जने हैं जो हमका अटे ना। नाही, जौन एक जनी बाटी, बेटवा भेज दे कमाए, पतोह का जा सारा दिन मोबाइल ले ले बतलावा करे, तो उनका जिन बोले। का करे, तोहरे मन से दुख नहीं, चूल्हा में रहे। चूल्हा में बाटन तो कितनी जिम्मेदारी है। हाँ। नेवता हकारी, बिटिया बहिन, खेत बारी, घर दुआर, कितना तू कई देत है। के देखे, हमार तो हिम्मत नहीं बा कि हम चलब कुल नात बात देखब, तोहरे घर दुआर देखब। बस सारा दिन चिलम चढ़ावे, बस, और कथो खेबे। चढ़ाऊ कहिए जा, जौन करे खो कही। हाँ, ये नौटंकी करा, और जौन आटा ये सब दिन कुछ परापत कबो आजाद ना है। ना आजाद हो तो ही सबकी चाली, और सब कुछ भरा रहा, सब कुछ भरा रहा। कुछ ना है। हाँ। सारी जिंदगी कतो गए होते, देश परदेश कमात होते, काऊ बनाए है बुढ़ऊ, कुछ ना है। का नहीं बनाई, जहाँ बाटू दूसरे के आटे हमारा हाथ। वो जगह ही बा, आधा पुरखा का, तू काऊ बनाया? जगहिया बा, उहे हम जेतना जोगाए है जाना, इतने बहुत के। हाँ, बहुत फायदे हैं। हाँ, कितना बेच पी गए, खाए गए। हेलो। हेलो। हाँ, भले आ। हाँ, बढ़िया। हाँ, वही बहावा। ठीक है, का करता है? कुछ ना, का करता है, कंपनी में गांड पटकत है। अच्छा, हम सोची आलू छीलता है। और सब ठीक है, बाबू हरे, भौजी हरे, सब भले हैं? ना, ना, भैया भौजी पहले पूछ ला, हमका जिन पूछा, हम के यही? अरे तू तो हमार है, वो तो बात अलग है, लेकिन और सब तो हमार कुछ है। यही कुछ है। हाँ, वह दो जने किजबिज किजबिज लड़त तो हाँ। लड़त हाँ? काहे बरी? पता नहीं कान के तक खोपड़ी फूटत फाटत करत हाँ। सुना, एक बात सुना। हाँ। उनका जो है लड़त हाँ, लड़े दे, ठीक है? बीच में तोका जाए नहीं, आयो बता देते। तू टेंशन जिन ला, जब हमसे लड़िहे ना तो हमहू लड़ लेबै। तोका का पता? नहीं, बिल्कुल नहीं। हम कत्तई नहीं जाए का, अगर हम ही ना आए। अब कुछ उल्टा सीधा बोलिहे, मैं तू बाटू अकेल, ठीक है? कुछ गड़बड़ होई के। टेंशन जिन ला, हम अकेले काफी है उनके से खातिर। तोका का पता? टेंशन ले गई है, टेंशन बनी है। कैसे है ये, कैसे? ठीक है? कब आवत है? कब आवत है? अरे, अबे, अच्छा। हाँ, तो बियाह, भैया के शादी पड़ी है, लेब ना का, बहुत चला बतावत है। अरे भैया, भौजी, हम ठेका ले का? औरो ठेका ली, भैयो, भौजी, ससुर के ठेका ली हम। तू ना लेबे का, गौना वाले लिहे का आई के? इनका ये फोन का बतला के दे दे फोन का। हे बाबू, जानत हा? हाँ। फोन रखा और लड़ंका आई गए हैं। हमका दे फोन बताई है, बैठे बैठे सारा दिन ओलरे ओलरे फोन बतलाए बस। हाँ। तू रखा तो। तो नहीं, तू रखा। हमका दे तो बताई, तोहका हम मोबाइल देवाई थी। ले ले। ये सारा दिन बैठ के फोन बतलाओ, तोहका कौनो कार नाई बा ना? तोहका ज्यादा कार है का? कुल मिलाई जाता है, कौनो कार तोहका चिते पर था, इन्हें आराम से आराम फरमावत यह तू। घर कौनो का गौनो ले तुम करे का? वो चूल्हा उठाई दू, हम तहाँ बहुत हो गया। और का? हाँ। ये क्यों यो करत फाटत है? के का फाटत बा? तो हम बनवे चलते, चुरवे चलते, चला देखे तो पता लाग जाए। एक दिन बहरे जाबू ना, कहबू हमरे घाम लागत बा, हम तो करिया होई जाबे, बहुत डरात हूँ घामे का। आए, आए, आए। जैसे तू ना डरात हूँ। हाँ। तू तो हम बहुत ज्यादा डरात हूँ। हाँ। अच्छा, लाओ, दा मत फोन। नहीं दे फोन, तू लिहू फोन। ये फोन बतला कह दे हमेशा बस, मनसेधू भेज दे यहाँ परदेस, विदेश कमाए बरे, अपना खटक्का लगाए रही हैं, हमेशा फोन बतलात रही हैं। तोहरे काहे जलन होता? ता भतार ना करते का बतलाई के? हमार भतार तो जाबे ना करते, चूल्हा रखावत है ना। ना तोका मजा देखाई थी, हम चली जाई थी, तू अकेला रगड़, तू तहार सब पता चल जात, समझू? तोका बाबू माई बढ़ाए हैं बस। रगड़बू, ऐसे रगड़बू तू, तोका देखाउब हम। का रगड़, का रगड़, का रगड़? ऐसे खेतवा में ऐसे रगड़वा देब तोका बे, का समझू तू? इनका कहिए बाबू माई कहिए बोलाई ना जानती। ई जौन बात कह दे, कैसे मनई जानत हो तो ऐसा लखत रहि जाए, का जानी कहाँ नक काटी निहाय। अरे नहीं, नहीं, तू ही तो बोले जाना, तू भगवान तो हमरे मुँह देहे ना बैठन बोले का। छोटे बड़े कौनो इज्जतिन कदर ना आइना। ये चुरई धई दी, सारा दिन ओलर के फोन ले लेंगे बस। ना, ना, तू हमारे इज्जत करत हूँ बहुत ना, तबे तो एक गिच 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 करे लागू, भतार से बतलात रहे तो। तोहरा गोड़ मीजे तब तू जानबू हमारी इज्जत करती हैं, और तू जानबू ना। का जानी कहाँ का। ना, ना, हम आई तो है मीज दी, पहुड़ा मीज दी, कहा तही। हाँ, तू का मीन देबू हमार? जब नहीं नौसर रहू मिजबे ना पाऊ, तो अच्छा साल आवत जात होइए, तू मीन देबू? रोटी सुधे बने खवइये ने, फोने के आगे। आए हमका बकतही करई। सब जा, कैला। देखाई थी मजा अब सब कहे हम। चला। केस, अबहिं तकतकान हाथ छंझे छावे बरे। अरे, जब कहिए ना रहे, बतिया केथक बनउबे? अरे, बतिया बनउबे, जो सब सरपतवा दिमाग खाई गए, अब का छउबे, लुआर छउबे? वही बरे तो जात ही। वही बरे जा। वो करता ही, अब कहनी लाए ही, बाती बरे होई के जुआर फट्ठा चीर के धरेन बाटे। हाँ, फट्ठा चीर के धरे बाटा, और सरपतवा कहाँ से आया? आय का भा, जौन सरपतवा बा, ओतने थोड़े ने का? तोहरे सबके दिमाग में का बसा है, हमरे ना समझ में आवत। तोहरे का बसा है, हमका ई बतावा। हमरे इहे बसा बा, हम जब कहत रहे छान छवा लेई, हैं? अरे हम कहत रहे ससुरारी में मनई कहे रहे, वो सारे ना आओ तो का करी? तू ससुरारी घमंड करा, वो नैहरे घमंड करा। आय तो नैहर उनका ससुरार, हमारे कोई मान तरवे का बा? अब बूढ़ा ऊपर से कचर कचर लगाए रही है, अब ना छान छाइए, बिल्कुल न छाइए। हाँ। तो ना छाई जाए तो रहब कहाँ? बरसे लागे जाए, भाग भाग आन के मड़हा में बैठे जाए सब केहू। का करे आन के, केकरे बरे बनाए आई तू? हम अपने बरे बनाए, एक सब सारे के खतम कर देब। अरे लाई जाबे का तू? हम ना लाई जाब तो, लेकिन बिगाड़ के तो जाब हम। हम कहा थे तोहार दिमागवा केथा बरे खराब रहा, तो कबो प्रेमो से बोल लेवा करा। एक जनी यहाँ वो पर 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 24 घंटा नादे रहा थी, हैं? अबहीं के परपरात, अबहीं के परपरान है, परपरान है। अबहीं हम, जब हमार मूड खराब है, तो हम ना परपराबे। तो कुल गुस्सा हमरे ऊपर दिखाबे तू, हैं? केकरे ऊपर दिखाई? गौना वाले के ऊपर दिखाई? ला घाम में सीतम छनगा छनगा झुरवाए के कल की आवत है, तू मूड खराब कर दिया, तू घरे पहुंच। ई है कमवा जो 10 दिन पहले कहले होता, काहे दमरवे खातन सरपतवा, हैं? अरे तो कहे रहन सारे ने बसवा काट के चीर के छाय देबे। तो जब ना करें तो हमका मजबूरी में जाए पड़ा, वो नहीं आसम नहीं आसा जो छोड़ देन। हाँ, आवत से तो मुर्गा का दारू गोश्त खूब निपोरा करत है, हैं? और सारे काम एको नहीं आवत है। अरे तो होई के रिश्तेदार हैं, तुहूँ जात रहे अपने ससुरारी ने न्योरी लिया के जात रहे, हमका का मुर्गा दारू नहीं खात रहे। अरे जो खात रहे तो उतना कई के आवत रहे। हमरे करत रहे, कौनो इमरजेंसी आई ना करता करबे का आवत, क्यों ज्यादा जबरदस्ती तो लगबा ना। कुछ ना हम जाने, न छान छाई गए, इसी सब कैनियो सड़ गए, कैनियो साथ डाउगे कहाँ। तो तू रह दे, तू चो मार के बैठा, अब हमारे काम में। हम चाहे मजूरी के मनई ले आए कराऊ, चाहे ससुरारी से कराऊ, तू जिन छोया बस। हम देख ले, देख कैसे कराए। तू देख ले, तू बोला कि हम बस। ना बोला, जा। तो कहतो खराब रहे, उते मान तू और खराब कर दे। मारा से दिमाग खराब कर दे दे यार। लागी लहंगा में आग बुझाई कैसे, लागल लहंगा में आग। सासु घरवा हइयै नाय, जेठऊ त घरवा हइयै नाय, सुतल देवर के जगाई कैसे, लागल लहंगा में आग। बाबू हो। का बा? हम रहब, हम ना। अरे भैया, हमार नाक कटौबू, दूसरे के जवनिया है का? नाही, दूसरे के ना कहत ही जाए का। अच्छा, अब हम समझ गए। तू सोचू कि उनका पहले परदेस पठाई दे, पाछे से हमहू चली जाई। परदेस जाए वो एक ना कहत ही। तब कहाँ जाब? हमका हमरे नैहरे छोड़ दा। नैहरे काहे जाबू? कौन तोका तकलीफ ये बा, हैं? हम एक भी किसी चीज में ना रह पाउब। जब देखा तब जेठनिया हमसे लड़त रहत है। अरे लड़ाई द्या, लड़ झगड़ के ही परी रहा, कहाँ जाबू बुराई बदनामी करावे बिना मतलब का? नहीं, हमका हमरे नैहरे छोड़ दा, जब वो अइहैं तो अउबे। यह तो तोहरे सबके बात बतिये है कि जो वो रहिहैं तब रहबू, और न रहिहैं तो तू नैहरे रहबू, तो हम का करब हियाँ, हैं? और जानती है कि रातों दिन पार, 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 पार लगी रहत, हमरे ऊपर खफा रहत हमेशा। का करी हम, चली उनसे यहाँ पे खोपड़ी फरवा दे। अरे खोपड़ी काहे फोरी है? का ऐसे उनका इतनी बड़ी हिम्मत है कि तोहार खोपड़ी फोड़ देई है? और का, फोड़ सकत ही, उनका भरोसा ना है, वो बहुत डेंजर यहाँ। हाँ, बड़े डेंजर यहाँ, हिम्मत बांधे रहा, नहीं तो हिस्सा पूरा पौबू ने एक कौ। वो परदेस करिए, तू नैहर करबू। के? वो हिस्सा पूरा? ऐसे कैसे न दिया? उनके घर से हिस्सा पूरा ले चलिए ऊपर। चला ठीक है, लेकिन तू कतौ जाए के ना बा, घरे में आराम से चला, कुछ बनवा उनवा, भूख लाग जाए, खावा वावा जाए, आई बउआल छोड़ा जान थोड़ा तो। सौ में एक सीधी बात। हाँ। हमका हमरे नैहरे छोड़ द बस, हम बनाउब खवाउब ना। ना बनउबू खाबू और ना खवउबे करबू, तो जा, वो अपने मन के करती हैं, तू जा, जौन तोहार मन का है, अपने मन के करा जाए। ठीक है। हाँ, करा। अघाई जा, जाबू दोनों जने जानत हुआ, परेशान कइ दिहे यहाँ जानत हुआ तो। इनका से बना बना खवाई तो नीक यही, ई बरे त अपन मनसेधू भेज दीन है कि जना बना खियावे न होई। कहाँ कुर्सिया लग जाती है? ई कुर्सी हमार आ। बैठे चलते और का करे जाते जा, हैं? जहाँ तहाँ हो, यहाँ पे लाग बैठा। हमरा अपना बैठक जरूरत है, समझो। ये हमरा हमारा तो है, हमारा तो हिम बाटे। यही एक का कुर्सी हम तोहार बा, हमरा और का? ये हमरा बियाहे कुर्सी है। जहाँ तहाँ बाप दे हो जौन ओका जा लग बैठा, समझू? तब तो हाथी अस रहे, हमार बैठ के तोड़ डाई, ओका तो नहीं। अच्छा, का तू कम हाथी अस यहाँ का? तो उसी कम है। आए, और खाई लेवा करा रही है बे। पहले एका बतावा, आज कुर्सी आज के बाद हमार छू जिन, आ ये कुर्सिया ना है, आज सब बटे, देखाओ मजा हम सब। हाँ, बांट ले, चला, हम ले लेब अपने बियाह के, जौन हमार बाप देहे बा। अब सारा सामान ना लगवा ली, हिसाब ना बंटवा ली ना, तो कहू तू। हाँ, बंटवा ले, चला। का वाई होता है, आय? जौन न होए चाहिए, आज वह होए। का होए? हाँ, आज हम अलग रहब, अब इनके साथे ना रहब। कहत रहे बाबू, हमका नहीं रे, छोड़ दा। चला, ठीक है, तो तोहार सबके ये बात यह है, आवे जो नहु कहा है, और हम सब बांट दे, सब बांट दे। का? हाँ। ओन का करी का, है? और के करे और दूसर क्यों करे? हमार जितना सामान है, सब सामान दे, हम आप अलग रहब, बस हम तोर हम कुछ ना जाने, जौन हम बांटब, उहे बांटे और ओकरे अलावा कुछ ना बांटी। हाँ। तो तू जौन देत हो दे, हाँ। लेकिन जौन हमरे नैहर के चीज है, ओकर हम देब ना। का वा परपरात है सबके? ये दोनों जने हिस्सा ले आ गया मुझौसा। हाँ। का कहूँ मुझौसा? और जौन हुआ कहाँ बंदर अस मुँह लेके उनके का है, पहले देखा। तो हमारे सबसे सुंदर बाबू है। हाँ, सुंदर बाबू। का तू लड़ाई जिन करा दोनों जने, बस। लड़ाई हमार कुछ नहीं ना, हमका लगाऊ जी होए का है, बस हम अलग हो, बस। हाँ बाबू, बांट दे, हमरा नैहरे कितना सामान है, बांट दे, कम से कम ऐसे किच चाहे तो ना करे कोई हमका। तीसरे दिन कूद कूद नैहरे जाती ना, पता लग जाए हम कुछ ना जाने, एक काम करा। ये यहाँ अलगा भी ना हो बिना ना, हाँ। इनका करा दे अलग। हाँ? करा दे अलग, देखिए कहाँ रहती। हाँ, चला ठीक है, सब सामान निकाल। हाँ, कहाँ बनाई बाटी? बनवे कुछ नहीं, सब बनवा हमार। नहीं, तू ही सब बनाए हैं। हाँ। बाबू हमरे इनके में रही है। चार दिन बियाह भाई भात यहाँ बंटवारा करवाओ। ए बाबू के ले दे, माइक हम ले लेबे। हाँ। हाँ। तू ले। बाबू के ले दे। हाँ। सामान चला सब अधिक बा। बाबू माइक ना लेके बाबू हमरे में रही है, चली यहाँ बड़ी बाबू के ले जाए। बाबू हमरे इनके में रही है। का करबे करत हन यार, रहे दे, जाए दे, नहीं तू जिन बोलू। हाँ, तू तो बता दे, हम जोन कहा गए होए, बाबू हमरे के में रही है, इनका जहाँ मन कहा जहाँ ला पे लेके। तोहन सब जनी मारे हन के दिमाग खराब करे बाटू, समझू कि नहीं? हम कुछ ना जाने, पहले जितना पुराना सामान है निकाला बस। हाँ, हाँ। तू बांटा जोन देत हो दे बस। यही लगते सब पूरा बांट दे। बियाह वाला ना बटे? नहीं, और कुछ ना बटे, जौन पुराना पुराना है वो सामान बटे बस। हाँ। तोहार बनाई ने? हाँ, हमार बनाई सब। ठीक है। हाँ, सब निकाला। ठीक है, चला। हाँ। चला, हम तो बधिवा देते हैं, हाँ, चला। चला। आवा, आवा। चला, हमार बांटा बस। चला। बैठा, बैठा। हाँ। बैठा, आज ये पूरा बंटवारा हो गया एक ओर से। हाँ। सुन ले, तू जा सामान ले और सब उठा ला। तो ओका ना ले, कहाँ हिस्सा जोन हुआ रुक गऊ? काहे ना ले कहा है? लड़त लड़त सवेरे से किचहिने से मुंह सुखाई गया बा। आवत ही पनिया पी ली बताई। आए हा बतावे। का हमका लागत है? अबे कर्रा और राय को हम ना, तू सामान पहले निकाला बस। आवा कह के। आवा तो आवा ना भाई, बात लेकिन कहू कि हमका ना मिला था ज्यादा। आवत ही हम आए के की। जल्दी आवा। हाँ, ना, ना, बोला ले ना, पिछड़ जाइए, कौनो चीज कम हो जाए। हाँ, हम कहा कि मतलब आज सबको सामने रहा, ताकि बाद में ना हो कि हम कम पाए या ज्यादा पाए। हाँ, लेत है ये, जा लावा। बैठा। बैठत ही। आए हाँ बतावे, यही ले जाना थी, हम ना ले जानी। अरे, तो मिलत तो बा का, हम कौनो क्यों तोहार चुरा लेत बाटे? एको हिस्सा छोड़ब ना। आज दिन छोड़। हाँ। हाँ। ना छोड़ब। ले बाबू, तोहार बनाई सामान यही सब। हाँ, सुना, एक काम करा। हाँ। एक तू ले ले बड़वारी। हाँ। और या लोढ़ा एक तू ले ले। हाँ, लोढ़ा इनका दे दे। तो का बिना लोढ़वा के पीसब मसलवा? तो वो सिल खरीद लेंगे, तू आपन लोढ़ा खरीद। का बाबू, का बिना हम का कहती सिले के चटनिया पीसबे? तो सिलिया दूसर खरीद ले, लोढ़वा पहले ले जाता हो। हम कहत हई बाबू जोन करत हा उनका करे द्या। हाँ। उनके देह न तसल्ली रहे तो हमरे देह तसल्ली रहे तोरे। तो ए तरह कह दे, एक चीज हमका पूरा सेट दे दे, एक चीज इनका जोन दे दे, दे दे। तब आधा का मतलबे का रही? हाँ? तो आधा लिया है कहाँ से? हैं? चला रहा है, हम लोढ़ा खरीद लेब चंदीगंज से। लाओ तही। हाँ, ले। चला हम सिला खरीद ले। हाँ, खरीद ना ले तू। अब देखे आपे, आपे अब बनवा तो देखाए पता लागे। नून तेल एक भाव हाँ। पता चले। तू देखाए नून तेल एक भाव, हमका जिन सिखावा, हम तो समझू? सब करते रहे, का तू बनाए रहो का? हाँ, ना ले जा, तो आइए। सुना, एक काम कर। हाँ। ए, हाँ ना, एका एक ठे तू ले लिया। ए, ऊपर वाला तू ले लिया, आ एका तू तरे वाला अपन तू ले लिया। अब की देख ले, तरे वाला पाए बाटी तू, तब की तरे वाला वही पाए रही। हाँ। भाई देखा, हम उल्टा ना बाँटब, हम एकदम सीधा ही बाँटब। और लावत है। ठीक बा, जे जैसे है, ओको वैसे मिले। आए जतवा पीसू लेबू के लेइन बरे मुहवाई बाटू। अरे अरे चाहे पीसी, चाहे उ बोलर जाए, तोसे का मतलब है? हाँ, ले ले, ले ले, ले ले, ले ले। हाँ। गोताई बर्तनवो है। हाँ, एक सुना, एक तू ले ले। हाँ बाबू, बटुइया हमका दे दे, हमरा परिवार ज्यादा बा ना। हाँ। हाँ। और बटुइया लेबू, ढेर लेबू, तो एक तू उनका सब दे दे। अरे, तो गिलासवा दे दे पानी पिए के। कितना हो तो, एक तू सब उठा ले। गोताई अपने के खाए। हाँ बाबू, हम तो गोसा खाई थे। हे, हे, बाबू, ये गोस वोस खात ही, दे दे बटुइया। खाई तो ना, लेकिन तो जे आए वो खाए। अधिया ला बदल लीन जाए। हाँ, आप बदला चाहे जो क्या। आओ। तो एका आधी आधी कह दे बटुइया। आधी आधी न करब, ये बड़े तोका समूह दे, उनका हम अलग दे दी। चला, कौनो बात ना, बदल के दूसर ले ले। और लावत है। और सुना, तू जौन केमारा है, हाँ। एक वो पल्ला ते, इनके, हाँ, केमारा पहले बाँट दे। बिल्कुल बाँटा। हाँ, बाटे, आ, सब बाटे। नहीं, एका तोका दे दे। हाँ, ये लगा डाए रहे। ये तो है अपन इनके आ रहे ना, ये तो गोस फोस बनवाए रहे ना, अपन ओमा लगा दे, चीर के ओमा हमको का अब बनाई जाते, हम कहा थे इनके नैहरे वाले, इनका फुकाई जाए। हम ना बनाए रहे गोस, हम ना खाई तो ना हम बनाई, बस पल्ला हमारे। खा तो का हम खाई थी का? ये तोहरे तो खात है, ये बनाए खवाए, हम ना खवाए। ले जा, ले जा, ले जा, हम संतोष करे। अपने किनारे। सारी, सारी लकड़ी बारे। और जौन हो, ये लगते सब, वो बैठका उठका सब उठाए लावा। सब, हाँ, ले। हाँ, ना, ले। ले, कुर्सी आई के दोनों। सुना, कुर्सी एक तू ले जा। हई तो हमार हइये, एक लेबे करबे का भाई, इनका दे देब का? एक हम पहले इनका तोरे नैहरे से तेलवाई में आए रही, एक तू ले। हाँ बाबू, ले लेबे करब, चाहे जौन है, सब ठीक है, जानता है। तो खाटी अब छोटका ही ले दे। जौन हो, सब सामान उठाए लावा। एक तो सामान बाकी न रहे चाहिए। हाँ, अब आज से अकेले पोइया खाइए, गिरस्ती बनाइए, पता चले। ले, एमा कोहड़ौरी बा। हाँ। ओमा कोहड़ौरी बा, एमा खटाई बा। कोहड़ौरी खटाई ना बाटे। ना, कैसे ना बाटे? बाटे? सब बाटे। समझी? से खूने धोई करे हम बनाए डाए। हाँ, ये तो हम ही। ई जौन बाटे, ई तोहार बनवन होई, हमार बनवा, तो ये बरे खटाइयो और कोहड़ौरियो बाटे, है ना? हाँ। खटाई एक तू ले लिया। आ एका? बाबू, में कोहड़ौरी बा, खटाई ओमन बा। खटाई ओमन बा, त खटाई इनका दे दे, कोहड़ौरी वाला तू ले ले। हाँ, कोहड़ौरी हमका दे। अच्छा, ले, झगड़ा ना हो चाहिए बस। बाल्टिया हम ले आए रहे खरीद के, नहीं खरीदे रहे। सब जौन हो, सब ले, दे दे। हाँ। हाँ, ओमा कौनो कुछ कहे के ना। सब सामान पूरा, एक सामान बाकी न रहे बस, जितना पुरान सामान आया, हाँ, सब हमारे। बाबू, यही और बचा है बस। हाँ, तो ऐसा करा, टूटा हुआ तसला है? हाँ, टूटा हुआ तसला ही ले। हम तसला ना ले, सूप ला रहे चंदिकन से बाबू। एक का तसला रुपया बाबू तो दे रहे ने। तसला यही ले, हम ना लेबे, ना डाइनिंग, तू ले आपन तसला समझो। कि तो हमका बाँटे जा, कि तो झगड़ा कर लेता। जौन चीज ये हमार लाई है, एका कहाँ देता बाबू? अरे तो बड़ी है तो बड़ी, अपन बड़प्पन दिखावत यहाँ हो। हाँ, ना ले। एका हम चंदिकन से ला रहे, कहाँ कब से ला रहा हो, इसका मतलब नहीं, हिस्सा, हिस्सा होत है। बाबू। हाँ। हमरा चीज दे दे तू इनका। कुछ बचाओ ना, ना तो है। अब हमहिन बचा है, हम काट के बाँट ले जा, बस छुट्टी पा जा। नहीं बाबू, हमरे के में रहिए, सीधी बात। बाबू, हमरे के में रहिए। 100 में सीधी बात, बाबू हमरे के चाहे 100 में हो, चाहे 50 में हो। माइक ले जा। माइक ना लेब, हम बाबू के लेबै। लेब तो दू जने के लेब फिर। हम दू जने के लेबै। देखा, हम सब अधिया हो जाए ना, माइक इनके के में चली जाए, अब बाबू हमरे के में आ जाए। अब ओका तू दू जने फैसला करत जा भाई। बाबू हमरे के में रहिए बस। तो चला ठीक है। हाँ। हम तो कह देते देखा, तनी मनी चालाकी वाला काम कर लिया। ना? 30-35 साल खियाओ, 30-35 साल हम। हाँ। हाँ, एक काम तो करे पहले तो हम तब तक निपुर जात, तो 30-35 साल लग चाहत है। हाँ। बहुत होशियारी, बहुत लगावत। अरे ले ले करत क्या लाई जाना, 30 साल तू खियाओ, 30 साल हम खियाओ। हाँ, आधा हो जाए। तो पहले तो हर नंबर आ जाए। मान लिया 30 साल में वो खियाओ, तब तक हम मर जाए, तो तू के का खियाओ, तो आप किस्मत ये, हम छुट्टी पा गया। किस्मत रही के सहारा कहा, बताओ। अबे तो कहता है यहाँ ना, ये ज्यादा बहुत चालाक बनत हैं, बहुत बड़प्पन दिखावत हैं। 15-15 साल करा, लेकिन अब कचकचाओ जिन बताए। हम लग जाते हैं वापस। तो हमका कचकचाए ना बता देते, समझे कि नहीं? हाँ, सुना, तू सब आपे आपे सर सामान धरे जा और हमरे चक्कर में जे रहा, हमारे जहाँ मन करे मुँह जा। नहीं, 15 साल हमारे, 15 साल इनके, बंटवारा होए तो होए। चलो ठीक है। बंटवारा, बंटवारा हो। हाँ, तो पहले हम नहीं के। हाँ, तो रहा नहीं, हाँ बाबू, तू हमरे के में रह गया। एक तू लगते है। हाँ। हाँ, एक तू लगते है। अखत ना, का करी, खुदे जिद्दियान बाटे, हम इनसे का मतलब, हम तो कहे अकेले रहा हमरे के। तोहरे सब की जाति सब भवन है, कुछ ना हो। हाँ, बतावा। हम कहा थे अब कौन दिक्कत है, जब बट गया, काहे बर की चाहे करता है? ले जाए दे, बबुओ को ले ले, माई को ले ले, खाना तो कम लागे, खर्चा तो कम लागे, हाँ, काहे बरे पगलान हो? पगलान का भाई, इनके सब खुद मत मारी, हम कहे हमरे के में रहा है। उठावा तू सील जहाँ तो बताई, है, लेके चला। बट गए, जब हिस्सा बट गए तो आपन आपन पोआ खा, आपन आपन रत्ता देखा। जा दू ठे ईंटा ले ले, ईंटा छिलाई के वहाँ तोर लाओ दे चटनी पीसा, सतुआ खा। हाँ, ठीक है। ईंटे पत्थर से पीस पीस खाबे कर। हम पीस के दे। कावा करती है तू? चल अपन लोढ़ा। कुछ ना बाबू, गर्दा माटी लागल ना, वो झारत है। ओकरे मुड़वा झारत है तू गर्दा माटी। तू और जानता है? हाँ। जौन हमरे बियाह, उनके बियाह के सामान रहा, सब मात हो गए ना। और का, अब ही बरे हम चलाकी कइ के पुरानो में बटबे भाई। और का? हाँ, चला। चला, आओ।